चावल चढ़ा दे तो रोटी सेंकी। बढ़िया से कहा ना। चावल चढ़ा दे हैं। ठीक, ठीक, चढ़ा दे, चलो, बना लियो। ये गैस हम तेज करें, धीमे काहे होइ गए है? देख लियो, महीना का आखिरी है। अरे, खत्म तो नहीं होइ गए? वो तो एकदम धीम होइ गए। हैं? या हम नहीं चल गए। का गैस खत्म हो गया का? का का बना रहा है बच्ची? अरे, उन दिन बना नहीं, जब नए साल में सबसे खाना वाना बना रहा है। नहीं, आज का बना रही हो? बन गया कि नहीं? चावल सब्जी बन गया है। और सिलेंडर रखा है कि नहीं? हाँ, पता नहीं, देखे परी, सिलेंडर दिन बुक करा नहीं, पहले बार का लागत है। छोटका, इमा तो सिलेंडरो नहीं है। अरे, तो फिर अब का करा जाए? गैस खत्म हो गया सुबह। अब तो बूढ़ा माँ पर रोटी बनबो नहीं है। और सिलेंडरो नहीं आवा, कोई जने हइयो नहीं है वही। अब को लावे जाई? चलो, अम्मा से बताई चले। अब रोटी वोटी कैसे बने? चलो, आओ। अम्मा, ओ अम्मा। गैस खत्म हो गया है। गैस खत्म हो गया? हाँ, उस दिन बुक करा नहीं पाई, नहीं बाबा जी। अरे, अब का हुआ? सब्जी चावल बना है, दाल रोटी वोटी सब रह गया बना। अच्छी, चलो फिर तो बहन बना लियो। अम्मा, दाल पी लियो, कहाँ करे का? संझा गई है। अरे हाँ, दाल चावल, दाल वो। दाल पी लिया है। अरे वो पी लियो अम्मा, कहाँ बनाई पे? हम पी लिया, लेकिन तुम्हारे ससुर वो चाची, बगल वाली चाची ना सिलेंडर दे है का? अब सिलेंडर हम मांगे ना ज्यादा को करे। काहे? चलो, चूल्हा ऊपर रखा है, बना लियो, चले। चूल्हा? हाँ। चूल्हा कैसे जली ठंडी में? यहाँ तो बना ले तू है। अरे बना ले के हम चूल्हा ना जलेबे। आगे चला दियो, चले, चलो बना लियो, चले, कौनो दिन हमरे खा ले करके। और जो ना इनका तो कुछ आवत जात है नहीं, ना चूल्हा बनौते नहीं, ना हम का करी, हम कबो अपने पर चूल्हा में खाना नहीं बनाए हैं। हाँ। हमरे को सब लोग गैस से बनावत रहे और हम नहीं बनाए हैं। हाँ, चूल्हा तो फूके के रहा है वहाँ। छुटकी बना ली, छुटकी बना लिया है तो। चलो, हम मदद कर जाए। चलो, हम चूल्हा के इंतजाम करी थे। चलो, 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 लकड़ी रखो, चले आओ। हाँ, चलो, आओ। हाँ, रखो, आओ, जल्दी आओ। चलो, लकड़ी रखो, चलो। आओ, आओ, आटा दे दे, फिर रोटी में सेकबे हुई महीना। का? आज का हुई? अब हमरे आँखी में धुआं भरी और का हुई? अरे बाप रे, आप जानतू है, बूढ़ा हफ्ता से पहले ना मंगाई है। सिलेंडर तो अब ना चूल्हा में खाना जब तक बनवाई है ना, वह तपी है। हाँ। चूल्हा में खाना तो और जान बूझ के जाड़े में ना मंगवाई है, कहीं यह बहाने तापा। ले आटा ले चलो, हाँ। तवा ले चलो, जा। आई, यह काम करे छोटका, सुबेरे को संझा खाना घी लाके रोटी लाके सेक रख लिया। सही सेक रख लियो, हाँ। संझा वाली बारह काम ना ना रही। और जब आदमी आई है, तो वह ठंडा खाना दिया। तो शायद बहाने के लोग जल्दी हाँ, तो ठंडा खाना खाएंगे। हाँ, चलो ले लो आटा निकाल के जल्दी से, चावल और ले लो जल्दी। चलो, रोटी और चावल बना लिया जाए बस। तावा ले ली, तावा। हाँ, सब्जी थोड़ी बना लिया जी, हाँ। ताकि शाम को हाँ, या बूढ़ा यूं ना कहे कि चलो खाना बनाओ। फिर शाम में जलाओ, चलो, हाँ। चलो, निकालो, निकालो। तवा ले लिया। बेलन ले लिया। बेलन की बेलन, हाँ। चलो। चल। चल। आटा हम रखा, प्लेट या के मूंद ले आटा। हाँ, हाँ। ले, चल, बंद कर। चल। ये वहाँ है। चलो, चलो। अरे जल्दी आओ, का जाने का करती है। आज गैस का खतम होइ गए, नरक कर दिहे है जू का हमरे। लकड़ी लाओ, फाठा लाओ, खाना लाओ, पीना लाओ, बनइहैं चुनइहैं, ये बीच में हमका घुसेरे रही है। चलो अम्मा, लकड़ी ढूंढा, खाना बनावे के चूल्हा मा। जल्दी आओ, ढूंढे रही है। ठीक है। चला देना जल्दी से का बनौआ। ठीक से जली गा है? हाँ, जल गा। सही से ना जली तो रोटी ना बन पाई हमसे। जल गा। जल्दी बनौआ। आई थी। मारे हुआँ 12 बज गा है, अबहीं कोनो अम्मा ला हम सब्जी उब्जी काट ले जाते हैं। मारे आफत मचा दिए गई। कहीं सब्जी तो बनी? हाँ, सब्जी बनी। हम काट ले, तुम मटर जरा खिला लियो जल्दी। ओ। तुम? हाँ, हम जाए तो अपनी सखियन के लगे बैठे हैं। हाँ, तुम जा, पंचायत करो जाए। मटर ही छिलबे हम। जा। छिलो, बनाओ जल्दी से। हाँ, रोटी हमरे माथे जाइबे करी। हाँ। अच्छा, कोई नहीं। का कर रही हो? काला हमरे कैसे बना? वही बना रही हो का? हम नहीं बना रहे हैं, छोटो बना रही है। नहीं, तब तो तुम महिमा तब से अरे चाची, हम बनाए थे, हमरे माथे जाइए चूल्हा। हाँ, चूल्हा हमरे माथे जाइए और कोई माथे ना जाइए। छोटका हो? हाँ। कबो पहले गैस बुक करा दिन करो। अरे कराए रहे चाची, लेकिन आई नहीं गैस ना। अच्छा, पता नहीं काहे नहीं आई। नहीं, तुम्हरे सास कहती रहे बच्ची कि हमरे छोटको बना लेती, बड़को भी बनाए बोलती। हाँ, अरे हम तो चूल्हे फूक इतना भात जलात रहे ना हमरे घर में। अच्छा भाई, अब लो नहीं जान बच्ची, लो हम नहीं कही थी, लेकिन गाँव में बड़का थोड़े बनौती रही। और चूल्हा देखो जिनका जलाए। अरे चाची, हमरे मायके में कबो चूल्हा चूल्हे नहीं जलत तो हम का जानी? ये देखो। सिखाओ ना माई के नहीं अरे हमरी सास हमका बतइबे नहीं करी, ना अम्मा हमरी बतौती है। नहीं, अभी देहात में नहीं रही तो का जाने चूल्हा पर। नहीं, देहात में नहीं। हाँ, तो नीके लागी। हमरे यहाँ बेलना, बेलना। भरा जात धुआं। हाँ, भरा जात। हमारी अंधरी। जिंदगी बीत गई हमारी। इतना गैस खत्म होला का हमारी आँखें फूट गई है। चूल्हन में खाना बनावत रहे। छोटको फोन आ रहा तुम्हारा। ना, इधर पता नहीं कोई फोन कर दे। हाँ, फोन से बात कर लिया, रोटी जरी जा रही है। हेलो। का करतू बिटिया? हाँ मम्मी नमस्ते। कुछ नहीं करी, कुछ नहीं करी, गैस खत्म हुआ है, रोटी फूके हैं, चूल्हा हम जला रहे हैं, रोटी सेंकी थी। तुम्हरे घर के नौटंकी नहीं आए रोज। अरे का बताई? गैस खत्म हो जात, एक सिलेंडर दोहरा नहीं रखे कि भरा के धर ले, 4 दिन चूल्हा जलाओ, हम खपटा हो जाओ करिया करिया भूज के। का करतू है? और रोज वह गैस फोन पर बात कर रही कि रोटी जली जा रही है। अरे रोटी सेंकी थी, सेंकी थी। हाँ, का सेंकतू है? सेंकी थी रोटी। बतलान परी हो? अरे फोन में? रोटी बना के ऊपर से फोन पे आ जाए तो बातों ना करो। हाँ। बैठो नहीं तो छोटकी खाना ना बनाई, खाए ना मिली। बैठो, उसे कुछ ना कहो, बनावे दियो। आज वो बैसन बोला थी ना, दग जाए तो समझ में आ जाए। बतलाती है फोन पर। अरे अम्मा, बनावे दियो। हाँ मौसी, नमस्ते। कुछ नहीं मौसी, वो खाना रोटी आज बना रहे हैं। हाँ, गैस में ना है, चूल्हे में बनाई थे, गैस खत्म हो गए सुबेरे, खाली चावल सब्जी बन पाए रहा, रोटी और रह गया रहा बनावे। हाँ, हाँ। आ जाए थे, बैठी हैं, बूढ़ाइए बैठी हैं। छोटको के फोनो आज हो गई है। ठीक है, ठीक, मौसी रोटी सेक ले आए। ठीक। अरे अरे जना फिर कोई काई ना फोन। अरे हमरे दीदी आए। हाँ दीदी नमस्ते। हाँ, हाँ, कुछ नहीं दीदी, वह गैस खत्म हो गया तो रोटी सेंकी थी। हाँ, कहेन चलो तुम बना लेते छोटका, जैसे हम वहाँ घर पर भारे भूजित रहे ना, रोटी तो दिन भर सेकित रहे घर में अपने। हाँ, हम अब कहाँ दीदी हम सेकित रहे रोटी, लेकिन ई वजह जनती हम रोटी सेकित रहे वहाँ सारा दिन। हाँ, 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 बना ले तो फुर्सत हो जाए तो करबे। हाँ, ठीक, रखो। ये का करती है? अम्मा, ऐसी सुनो, आज का जितना बच्चन का रोटी ना बनाई है, अपने रिश्तेदार में यह बता दें कि गैस खत्म और यह बताई है कि हम ही रोटी बनाई। हमहू को लागत है यहाँ इनके धंधा है। तब से, जब से चूल्हा जलाइन, जतनी रोटी न सेकिन हुई, वतने तो इनके काल आए गए हुई हैं। अच्छा, हाँ। चलो बच्ची, आज चलो बच्चे देख लियो चले। रोटी बना के दे, ऊपर से इनके पास की चार बातें सुनाओ। देख लियो चले। चूल्हा पता नहीं कितना जलतो नहीं, भवानी पर चूल्हा नहीं है। मामा। हेलो, हाँ मामा नमस्ते। नमस्ते, हाँ। और कुछ नहीं मामा, हो रहा, बैठ रहा, गैस खत्म गए सुबेरे, तो वह चूल्हा जलान छत पर रोटी सेंकी थी। हाँ, गैस कहाँ मंगाई ने? कहती रहा बुक करन, बुक कराई, बन हेबे गैस तो का करी? एम चूल्हा फूंकी दी है। हाँ, हाँ, ठीक है मामा, और सब बढ़िया है? ठीक, ठीक मामा, रखी थे रोटी नहीं है, बैठी बूढ़ा और बने कहीं रोटी नहीं सेंकती, फोन पर बतलाती हैं। ठीक, ठीक। अरे छोटू। चूल्हा बढ़िया नहीं जलत है, थोड़ी देर। बड़ी देर है। हेलो। छोटका, हाँ बुआ। ए छोटका, हाँ बुआ, नमस्ते। पहले बुआ से बाद में जाओ, तुम ऐसी बच्ची बतला लियो। हाँ। जब तक तुम चूल्हे में खाना नहीं बनाए, उतने ज्यादा तो तुम्हार काल आए। जा बच्ची, आज ही हम सीख लिया बे, आज ही सीख लिया चूल्हे में। जब से अच्छा बुआ, तुम फोन कर दे, नहीं है, उतना तो हम बच्चन का इनके फोन, फोन, इनके मायके के कितना फोन होई गए हमें आवत आवत पूरा। सबसे मार वो करे। हमारे छोटका हर काम में वो हो जाती हैं, एक सन करती हैं। हाँ, नहीं तो इनके तो भैया। हाँ, अम्मा गई, दे दिहन उनका, हम कहन, "जाओ बच्ची, तुम बतला लियो, हाँ। और हम खाना आज ही चूल्हे में सीख लिया हाँ, तुम बना अपने मायके में तो नहीं बनाए, मगर तुम्हारे खुआ जरूर बनावे सीख लिया।" लियो बच्ची। हाँ। उनके अब फोन पर अब लटकी रही हैं। हाँ, अब भैया, धरी है। जाड़े भर मइके गई, हाँ। अब जब आज चूल्हे में बनावे के बात आई, हाँ। वहू में फोन, फोन, फोन। हाँ। जितनी रोटी नहीं गिनन, वतने ज्यादा उनके कॉल हवे। कॉल हवे। हाँ, इससे बढ़िया दुपहरिया ला खाना संझा खाए मिलता है। बना आज जल्दी। फोन करत करत इतना। अगर चाय पानी हमहू के दियो जल्दी। हाँ, बैठो, बनाई थन, पहले रोटी तो सेक लेई। हाँ, जल्दी करो। अम्मा, सब्जी काट दियो, लाए लागे छोड़ दे। शाम का बना ले, शाम में खा। काट दे। ये नहीं तो। वाह, छुटका। हाँ, सेक के रोटी। होई गए बात कि नहीं? अच्छा, होई गए बात। हाँ। एक रोटी दीदी खा ले जाए, बड़े बड़े भूख बड़े तेज लागे। अब देखो बच्ची वारी छुटका। अरे का करी, दवाई खाए खाए। ले जाओ, खा ली जाए, और आधी माँ अम्मा के दे दी जाए। हम तो ऐसन रह जाए। हमरे भरे खाए, आधी अम्मा के माँ का हम आज पानी पी ले आबे, ठीक है? जाओ, अम्मा को दे दे, या हमरे भरे खाए, या हमहिन खाबे। बच्ची बड़ी बेशरम। सब खाना बन जात है। बड़की रही तो खाना बनेगा, छोटकी तो बैठी बतलावे करे के फोन आवा करे। आज चाची हमरे को सिलेंडर खतम होइगा है। अच्छा, तो और छोटका हमरी जनती रहे खाना बनावे। हाँ। मगर आज भैया ये आज जान ले हम कहेन आज ही हमहिन चूल्हन सेक ले। नहीं, छोटकी सुबह चूल्हा जलाओ रे, देखे रहा। चुप रहो, चुप रहो। जब इनकी सास के अत्ती तमीज नहीं है कि एडवांस एक सिलेंडर भरा रखे। या बात देखो चाची, हमरे मन का करी है, या बात करी है चाची, हमरे मन का। सिलेंडर बुक आज के जमाने में एक सिलेंडर में नहीं भरा रखा था। नहीं, 10 दिन पहले, हाँ, या तो बात सही है, पहले है। अब बस यो कह दे, छोटका बना लेती, यो कह दे, छोटका बना लेती। खाना बनावे। अरे, सिलेंडर बुक कराना है। हाँ, बुक करा। हेलो, राधे राधे फ्रेंड। हमारी देवरानी और जेठानी सीरीज अगर आपको पसंद आ रही है तो हमें ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करिए और लाइक करिए और बताइए, सुझाव दीजिए कमेंट में कि हमको आगे क्या बढ़ाना है, क्या करना है, ठीक? अगर जिससे अच्छे लगे। आप लोग के सपोर्ट से हम लोग और भी अच्छी अच्छी चीज़ें बनाएंगे जो आप लोग को पसंद है। और हमारी जो भी कमेटी है, इनको सबको भी आप सपोर्ट करिए और अच्छे से आगे बढ़ाइए।